घर वाले हमरे ढेर काम लगाए रहत हैं। अब लकड़ी चीरी हम। हैं? कहाँ भागत आए हमू? ठीक से रहा, काट ले दे। माय, तुहूँ भाव खात यहाँ, जानत यहाँ, हम कुछ कह नहीं पाइत या। कट जा ना हमरे बाबू, डटबो करिया भाई, तुहूँ नखरा ही मारी रहा। हैं? हैं? ए, देखा, जानता है हमरे बाबू लकड़ी कोली नाहीं काट पाई, तबो हमका कहा थे लकड़ी काटा चला तू। इनहू भाव खाती है, कट गया। हाँ? का रे ते नखरा पे ले आज, नखरा मारे आ घंटा से। रुक, अरे बताई तो है हम। रुक। ये कबाड़ वाला है, कबाड़ वाला। एक भाई कबाड़ी आया, कबाड़ी आया। ये ए कबाड़ी भैया, का बेचत हो? अरे यार, बेचत ही कबाड़, खरीदत ही भैया हम। का बेचत हा? अरे यार, बहुत कुछ ले है भाई। हमका एक कटोरवा दे देते आ। का करबे कटोरवा भाई? भीख मांगे बेचे। भीख मांगबे? हाँ। अरे यार, तू हट्टा कट्टा उल्लू क पट्ठा, अब भीख मांगे जाता है? देबे कटोरवा कि नाही? अरे यार, हम देब काहे ना, लेकिन ई बतावा, तू भीख मांगबे काहे का? अरे, असल में 25,000 रुपया कर्जा लइ लेहे रहे एक दिन ना, तो एक दिन आग लाग बर गए। तो काहे के कर्जा लइ लेहे रहे? कर्जा लइ लेहे रहे। तो? आग लाग सब बर गया। तो? ओकरी बाद एक 2 बीघा खेत रहा। हाँ। ओका जौन है, 25,000 वक दे के पैसवा लइ लेहे रहे। हाँ। और जौन है, घरे आवत है रोज रोज। भैया, तू इतना यार मगन काहे का? हमरे मगन, बड़ा हंसाई आवत मगन यार। नहीं करे, यही हमरे पास कुछ है रहा ना, कुछ ले वाला आवत है सर, भीख मांगत देखत है। मतलब, ये तो बड़ा खुशी है। खुशी तो है ये ही, कुछ है ये रहे ना, यार, भीखे मांगे के पड़े। बतावा ले, भगवान तोका इतना नीक सुंदर शरीर देहे हैं। कटोरवा देबे अब ऐसे नाही। है हट्टा कट्टा उल्लू क पट्ठा टहरत है। अरे, तू कटोरवा देबे कि नाही, बतावा यार। कटोरवा देबे यार, नवा लेबे पुरान? नयको हो चाहे पुरनका, हमका भीखे मांगे के मतलब है। नाही यार, ई पुनवा जौन है ना, ई 25 रुपया के है। लावा दे, इहे दे। और नौकवा जौन है, वो 50 रुपया के है। नयकवा देखी। अरे यार, यार, नयकवा ले ही। 20 रुपया देबे एक है। अरे यार, 50 रुपया के है भाई। नाही, 20 रुपया देब। नाही तो हम ना दे पाउबे। दे दे, भीख मांगे अरे यार। दे देबे हमसे। ना, भीख मांगे तो हमका देबे। और का? अरे यार, हम तो खुदे कबाड़ी है, एक एक चीज रहता ही। कटोरा सही है, 20 रुपया के दे दे, हम भीख मांगब तो तुहूँ के दे देब। अरे यार, भीख मांगबे तो तू हमार पैसा देबे। काहे ना देब पैसा? तू का हम पागल उगल नजर आवत है का? पागल तो हम ही। हैं? ए, तहे चल, ए, चल भीख मंगाउब, यहू के लइ जा, भीख मंगाउब। अरे यार, तू दिमाग खराब कर देत है, बिना मतलब वाला अरे काम यार, करत है। दे दे भैया, कबाड़ी भैया, हमका दे दे एका। हैं? एका दे दे हमका। भाई, पैसा लागे। 20 रुपया देत ही। 20 रुपया ना देबा, 50 रुपया देबा, 20 रुपया के लिए खुद पुरान ले आ। नाही, 20 रुपया देब। अरे यार, तू हमका परेशान करत है, बताए भाई, गाँव वाले मनई के बुलाउब हम। 20 रुपया देब। का हो? मतलब, यहाँ पहुँच गया तू चूना लगावे इनका? अरे यार भैया, हमका परेशान के यहाँ भाई देख लिया, जौन है हमारे हम एका लेत रहे भीख मांगे एक तो बरे। हम कबाड़ में खरीदे थे, दूसरे जौन है इनका अरे देते चुप रहा, भीख ना पैसा मंगवा, चला यार तू यहाँ से। जाते ही। जा यार, बिना मतलब के बात करत है। यार, ये तो चांदी क कड़वा हियाँ का करे बहावा रस्तवा मा? ए, बहान, बहान, बहान ना। बहुत काम की चीज है ई। काम की चीज है? हाँ। का होए से? चल भाई, से भर पेट कुछ खावा जाए, 200-250 रुपया जुगाड़ हो गया है। भूखो बहुत तेज हाँ, लागे। आओ, आओ, चल। कमाई होई गिरा पे। अब एक कहाँ लगाई, कुछ समझ में नहीं आवत है। का चाहिए भैया? हाँ। का चाहिए? दो ठे बिस्कुट दे दे और दो ठे चाय दे दे। भैया, चाय ना, बिस्कुट मिले हियाँ। हाँ, बिस्कुट को खिला दे ये। ठीक है, 1 मिनट रुका, लावत ही। हाँ, जोड़ ले गया वहाँ। ठीक है। अच्छा, हमको सिखा रिया है। पहले पैसवा धोली जेबिया, ऐसा ललची यहाँ लागत है। पैसा नहीं ना। हाँ यार, पहले खा तू। अरे यार, पैसा नहीं ना। ला भैया बिस्कुटवा। ला बिस्कुट खा। और का चाहिए? बस चाहिए ना, दो लगा का देबे। मिठाता भैया? एक नंबर है। हमरे केस ना छोड़ा यार। हमहू खवा दे भैया। पैसा नहीं, का कर दिया? भैया, हमहू खवा दे। दुकानदार बिस्कुट नहीं खाते। बढ़िया है भैया। मिठास है। आपके पानी लेके कि नहीं? भैया, पानी तो खत्म हो गया है। हम दुकानदार है, पानी नहीं ना। मिठास है बिस्कुटवा। आओ, चला यार। भैया, पैसवा। हाँ भैया। पैसवा। पैसवा ना भैया, ला। ये सोने के चैनिया रखी है, ये ले ला। हैं? बाद में गजब चूतिया बनाई। थोड़ा ले जा भाई। सोने के यार। सोने ना बा यार, चूतिया बनावत हा तू। देखा, मैं सोना लिखा है। करे में कहाँ सोना दिखाता है? पैसवा देबे, छोड़ा के ले जाबेगा। ठीक है। साले गजब आओ, चलिए चूतिया हम बनाए। बहुत बढ़िया चूतिया बनाया। 250 रुपये चूना लगा दें, 300 रुपया गए, 150-150 बिस्कुट कहाँ है? चला, हम चलते हैं, दुकान बंद करें। का भैया, बहुत दोगला आदमी है। अरे हम दोगला ही तो का भाई, ब्लैक जैक खाओ भाई, मैं दोगला ही। बहुत बढ़िया काम करा, चूतिया बना दे हा। जाए, हमारा दिमाग आज चला जाए यहाँ से, दोगला ही। जाते हैं ना ही यार।